का भा, काहे कोराऊ है? कोराया नाहीं, बियान है, आई है। आई बताइए। बहुत जान बताई बैठी है कि करे ना, मरचा में भाई धुआं फूटी, हम तो सोचत है तोहरे ऊपर धुआं फूट जाते। भगवान क पता नहीं का देखे हन, दिन भर टुपुर टुपुर करे हन, इतना पानी बरसत या, और ई हमरे छोटकी पता नहीं कहाँ निकर देखा, एकर तो और कौनो भरोसा नाहीं रहत। नीचे नाहीं देखात हइन, ऊपर नाहीं देखात हइन, ये गइन त कहिन कहाँ। आज गेहूँ भीज हो न त इनके मन के हम करब। यह देखा, यह बैठी हइन। कहो हे, तोहरे रचके सहूर अहुर बा कि नाहीं बिया? का भवा, यो चिल्ला तोहका कुछ समझ में आवता? भगवान इतना बरसत हन कौनी बेला के, और ई मोबाइलिया देखब जरूरी बा, गेहूँ उठाओ। देखा चिल्ला जिन, इतना भगवान नाहीं बरसत हन, तू बहि जाबू। हम तो बैठे में ऊपर एको बुनी नाहीं परी आई है। बुन्नी नाहीं पड़त तोहरे ऊपर, और घरे में पिसान नाहीं ने, हुरबू का? बिना रोटी के तोहार चले वाला नाहीं बा। बिना रोटी के ना जाए, पड़ोसी के यहाँ से मांग लिया थोड़ सा उधार। उहे तोहार पेशा बाटे, रोज रोज पड़ोसी के यहाँ, पड़ोसी के यहाँ पहुँचिया कटोरा ले लेके। ऐसा लागत लिया दे था ये ना, जब पिसात हमला जब पहुँचाई आओ। नाहीं तो तोहार काम है, अपने नैहरे से सिखाई हो ना, ये वही काम दे। ए देखो, हमें नैहरे के ऊपर जिन चढ़ू, तोरे बहुत सहूर सिखाई देहन का, तो हमका कैसे है, जब जाई कइ ले ना। अच्छा, नैहरे के ऊपर चली गया, तोहे बड़ा तकलीफ होइ गया, तो ऐसे सहूर सीख्या, कैसे हमें करे के बा, कैसे रहे के बा ससुरे में। तो हमका का बतावत हौ? ऐसी बढ़िया जाए कर, जैसे हमका बकबकात, तैसे कह चुकी हो तू। यही इनकर देखा, गुचुर गुचुर गाला चलावत, इनका शर्म नाहीं आवत या। 10 साल हमें आए हो या, कबो पड़ोसिन के यहाँ हम गए नाहीं, कुछ आ नहीं। हमरे के यहाँ बलकिन के आवत, हम दे देइत, लेकिन आने नाहीं जाइत। तोहर बोलिए नाहीं वैसन दे लायक, ना तो तोहर केहू देबे नाहीं करते। हमका देखा, हम जेकरे किन जाए, जैसे कही तुरंते निकाल के दे देते। वैसे तू छछुनरस बटबई केहू, जहाँ जाबू लबलबाई लगबू, तो मनई सोचे भैया दे दे, ओहर रील बनउबू, एहर पड़ोसी के मटकियउबू, इहे तोहर काम ए, देखू, सही से बोलू। हाँ, सही से बोलू, हमें चोक देई। हाँ, हम पड़ोसी के मटकिया, तू क्या कभी लाली लिपस्टिक लगाई घूमत हुई, बतावा? अब ये देखा, कैसन तू हमरे सिंगार पे गाऊ हो, तोरे शरम बा कि नाहीं बे? और तू कैसे हमका कह दू, कौन पड़ोसी का था करथिन? और जौन तहार चोचला चलत ना, कबो धाई खींच ले, धाई देबो हरिया। हे देखा, हमका चिल्ला जिन, नाहीं त भैया, हम बता दे, तोहे बताई नगद के। बड़वा हो तो कायदे से बोला, कहीं ना तो भतारे के भरोसे कूदत ही हो, भतार लिया ही दे ना, चापा ही घर में बैठ के। तब के करे बड़े कूदी? हाँ। तो जाई पड़ोसी बोले कूदई का, उनका आदमी देखी तो चाहे जब देखी तब निहारत रहत हो। नदी गियाड़ू बैठा नहीं, वही सब्जी बेचन, वही खेत कियारी लेके बैठा, मनसेधू मार कमाई कमाई देत या, भैया पैसा नहीं है। ए देखू गरियाऊ जी नहीं समझू ना, ना रहित के तोहे जात हो जौन लाली लिपस्टिक चुइया तो कहा चला लिया, चला चला के देवाए। तोहार मन ज्यादा बढ़ गया, तू उठा पहिले। काहे भीज गई बता, तू चिल्लात हऊ कब? चला घर में देखाई जौन बैठी हऊ लड़ती हऊ। तोहरा शरम आवे चाहे कि एक घरे के मेहरारू कैसे काम करे चाहे, आवा तोहे देखावत ही है, ऐसे रहे चाहे घरे में, आवा। आवा तोहे देखावत ही है। और तोहरे ई समझ में आवता, हाँ? ऐसे गेहूं रखे चाहे? तो का भवा चटाई पे रखे है, कहाँ रखी तब लई जाए के? चटाई पे रखे, ई मूस बिलार कुल खाए, नवरात्र आवत, ये गेहूं पूजा में लागे। पूजा में लागे आई हो, आत्मा शुद्ध है ना, चली हम पूजा करे। का करबू, पाप तो भरे है मन में, आत्मा तहार शुद्ध रहे कहाँ से? का भवा बतावा, का भवा बे माँ? का भवा बा, थोर सियाई धाई दे हो, गठरी गठरिया, थोर सोम्मा, थोर सेम्मा, इहे तनी से बटोर दे हो तू, जांगर न तार खराब हो जातई। तो हमार जांगर निहात हो, तोहिन कहे तू का तार जांगर खियाए जतई, क्या आई हो? खियाई जाए, उहे रील बनवा, उहे रील तहार पेट भरे, घबराऊ जिन, तू कभो जिंदगी में न वायरल होबू, तहार इहे देन रहे। तो देखू कैसे वायरल होई, समझू कि नाहीं? हाँ, तू वायरल होइला, खूब पहले वायरल होइला, घरे में मनई खाए, चाहे पुआ खाए, चाहे मरे, चाहे ऊपर पड़ जाए। हम थोड़ गई तो तार मोह नहीं कहता है। हम जात यही ऐसे चुप मार के इज्जत तहार इतने में बात पूरा बटोर के चटाई कादर दसाई के गेहूं पूरा यहाँ सुहा तक फैलावा, फैलावा नहीं तो तोहार देखा हम का हाल करी थे। जब भतारे भरोसे कूदी हऊ ना, ना तो थुकवाई दे ना कहे करो चरमन ऐसे। नहीं तो दूसरा भतारे बोले कूदी हऊ ना, जब हमरे भतारे नहीं हाथ हऊ। आवे, एक्का न करबै, चलते चमार को रहे, देखी का कर। एक्का न करबै। गेहूं और निपोरवा, चली कुल हम करी, केवल अपना बैठ के हुरई भरे के रही, बस दिन और रात। खाना बनाई खियाई, चली हम करी, एक्का न करबै, तो चमार सोवे जब आई तब देखा जाए। एनहु नदी गाड़ू ना, चाहे जब होए तब भौजाइन पक्ष से लड़ही ना, कहीं खाम में मेहर कितना खटावत आए, हरक देवा करिया, हमें ले नहीं कुछ न कर पाई। बस हो रानी। का हवाई? अरे तोहे ओलरे बैठे जगह ना का, गेहुआ पे पौड़ गई हो। हे देखा, बोला जिन, हाथ के चले जा, दिमाग जिन खराब की है। अरे भैया, तोहार त दिमाग चौबीसों घंटा एकदम खराब रहा था। खराब रहता, तोरे भौजाई से खराब रहा था हमार दिमाग चौबीसों घंटा, समझे कि नाहीं? का भा, हमार भौजाई नुकुरिया में अंगुरी डाल दीन का? नुकुरिया में अंगुरी डाल दीन, डाल दे, समझा कि नाहीं? ए बप्पा हो, तोहार सही की कटजुझ कबहूँ खतम होए कि ना यह कलयुग में घरे? हम तोरे भौजी संगे ना रह पाउब बस। तू भौजी के संगे रहा तू कि हमरे संगे रहा तू, ई बता। तोहरे संगे रही थे, मगर जब तोहर भौजी तोहरे संगे रह देही तब रहब, कैसे रहबै? जब देखा तब कचर कचर, तै ई नाई करे, तै ऊ नाई करे। गेहूं धोए के अच्छा बता, घर में रख दे, तो उनका कवन विपत आई बे, लछरी बार बार फैलाई दे। अरे उ बड़वार भौजाई हैं, कहीं दिहिन त का इतना कचर कचर लड़ी लेत हो तू? बड़वार भौजाई हैं, तावे हमें मुँह चढ़ के अंगड़ा दर रही आई है। ए भैया, आजकल के मेहरारू एक बात पिछड़ी ना सकती हैं। हाँ, तार भौजी नाहीं पिछड़ सकत हैं। लाली लिपस्टिक मार निहात हैं, जाके वो जो फलाने हैं ना, ई ना, उनका बता दे, बटबे ने कहा चली गई बाहर, तो जाही दूसरे से मुँह मारी ही। अब चुप रहा, भौजी के बारे में ज्यादा मत बोला। हाँ, भौजी के बस में तो हूँ, अब आए जन कथा भौजी के बारे में ज्यादा जिन बोला। दिन से आई हो ने, तू 4 दिन से आई हो, वो बड़वार हैं। हम यहाँ तक नंगे घूमत रहे, तब तक तो हगनी मुतनी कुल हमार किए हैं, समझो? तो जाए कब भौजी से करवाई ला? तू कथा भी नहीं आई हुआ? तू कथा भी दुआ आए, तोरे भौजी कहे जनता, भौजी कहाँ है, वो चली हम कुल काम करी। अरे बड़वार भौजाई महतारी समान है ना, कहीं दिहिन त का में तू कट गयो का? महतारी समान है तो माई इतना थोड़ू रहत है, जब तोर थोड़ बहुत कई लेतिन का करे हमका उठाइन, कहन अरे तू रील बनात है, तू वायरल ना हो, देखा मोबाइल हो दिखाई था कि नहीं इनका। अरे वो तो हम जानत है तू जतनी पाँच हो, तोहार जांगर गीत कौआ सब दिन ही खाए रहा था। तोहार जांगर गिद्ध कौआ नाई खात, का कहीं अंगड़ा दर्रत है, ई बतावा, चला गा तो तोहू बाहर कमाए। अगर एको रोटी खाऊ, ये समझ ले, ठीक ना होए। भौजी के कह देते, भौजी ने हमार डाले बहरे। रोटी ना खावे, कोचा बनाई खा। कामा मुँह ना देखत है। कोचा ये तोहार थोबड़वा ही बा। तबे कहे कोचा खाबै ना। हाँ, गेहूं भीजे बही सड़त है, गलत समझ में ना ही आवत है। के तोहे बताए हम यहाँ, ई बतावा पहिले। अरे हम ना जानत ही का बारे ये भनभनात रहा तू, हाँ। जा रहा तू। यहाँ चले जाए, जब लग गैस खड़ा हो गया है। कस हो? का है भाई? तब तक तोहर बाप कहेन है कि 5 फुट से कम बाप लग गैस हो गए। 5 फुट से कम बा, 5 फुट से तू तो बेसी हो गया है, समझा कि नहीं? हम बेसी हो गए, बाढ़त ही दिन अब दिन। हाँ, दिन अब दिन बाढ़त है। ये केवल ये था, आलू लगा, बैगन लगा, और अपने ही भौजी देखा। तो रातों दिन चुरा चुरा चाप के बियान भैंस नाय होई है, समझो? बड़ा के लिया के दाइन देता खाता है कि जौन नहीं है सारे वही खात है, तू तो यहीं अंगड़ा दर रहा, तू तो कतहूँ जाता ना अब चुप कमा। रहा बस, चुप रहा। हाँ, चलते ना उस मिलत है ना, चलते ना इनके भौजी से बतावत है ना बे, हमसे ना उबर पाई, जाई हमरे भतारे के लूकी लगाई ही। चलते इनका बतावत है ना, आई हैं। ए भगवान, आई देखे, मरचा हम 1 किलो लियाई धरे रहे, इहूँ धुआं फूट गवा बाटे। एकर जांगर में गिद्ध कौआ खाई ले जाई, बतावा, ई मरचा सड़ई आई। अब सोच रहे सिरका बने आई, सब घरे सिरका बन गया, हमरे घरे नाई पड़ा बा। इन्हें बोलावत है माई, तब बताई थे। ए छोटकी, छोटकी रे। का भाई? इहाँ आवा। का है? अबे देखा कर ताव गा नाई, का है? का हवा चिल्लात रहा तू हरदम? चिल्लात रही तो है, करतबो चिल्लात रही थे। करतबो चिल्लात रही। अबे बताए हमरे आग लगाए दिल नाई का जुड़ार में का? कभो न जुड़ा है, तोहर करतब ऐसे ही बाटे, तोहर केतना शिकायत करी। हे देखा करतब जाओ जिन बहुत नगद तोहर करतब ना समझुक ना आई है। आपन करतब देखा पहिले, केतना महंगी मरचा लइके आ रही है कि का पीहू है। देखा। धुआं फोड़ दू। तोरे तू ही धुआं फोड़ी तो तब सही पे मरचबे घरे में। जब रुपया लगाए हो तो तब पता लागा, तब भतारे के रुपया लाग हो तब टेंशन ना, हमरे भतारे के रुपया लाग बाटे। हमार भतार के घरे बैठ दादा के गोड़वारी तोड़ता है ताऊ ना। गोड़वारी तोड़त या, होशई में बोलो, बड़ी भौजाई महतारी के समान होती। महतारी के समान होती, तो चिल्लाती नाई। नहीं, तो बड़ी चुप्पी हऊ। अच्छा बताओ, काम सबसे ज्यादा के करत है? हम करी थे। तू करतू ना? दू ठो रोटी बनाई देतू, तोहार बड़ा हो जाता, हम खेते में खट के आवत हई। जब कुल काम तू करतू, गेहुआ भी दो रहन हमका दू, गेहूं ना झुरवाहन, मरचवा भी हमका रहन तक मरचा, तू का, तू का? एहन कुल तू ना देख सकतू? जब ओह दिन हम कहे मरचा ले जाई छते पे डाल दे, गेहूं छते पे डाल दे, जब तै लइके आए डाले बिना, त हमें का पता कि हर ये तै सड़वत है। ए देखा, चिल्ला जिन हमका। काहे ना चिल्लाब? आपन कइले, हम तोहरे संगे ना रहब। एतना के रहू त माई बाप से कह दे, तू लइके होतन बड़कवा घरे बियाह आई होतन, जहाँ खाली वही घरे के अंदर रहतू, ही चुपुर चुपुर खातू। जब जानत होई तो कि जेठान है, हट ना, त अउबे ना करी, समझू ना? खाई खाई भैंसी के नाई पाली गए हैं, मोटाई गए हैं, कुंडा हो जात यही। हमसे मोर तोहिन लागत हौ। वो तो हम जितना बाव तो पूरा गउँवा ही जानत, हमरे कहे से का। सब थूक दे तोहरे मुँहे, जौन दिन बोलाई देब हम। ए देखा, बोला जिन ज्यादा, समझू ना, बोलाई क्या? जा बोलावा, केका बोलाबू? देखी का निपोर लेत हैं, बोलावा। का निपोर ले, तू तो अपने बस में कैले हो, तोरे नोई हरदम बोलत हैं। हाँ, बोलावा यार, तोहरो देखाइ दी, तोहर का करतब बाटइ, बोलावा। बड़ा नगद तारे करतब बने। बोलाई जा, तोहार करतब वो ना जानत है। ए देखा, हाथ जिनै हुआ, समझ में तमाचा देब एक हम हिच के। जानते तू कैसन बाऊ, कितने पानी में? कुल जानत हन कि तोहरे बस में खान। का भा, काहे कोराऊ है? कोराया नाई, बियान है, आई है। तोरे भौजी के बोली सुना सुना तोरा मन बाही गवा का ज्यादा। जैसे भौजाई बोले वैसे ना हो गया है। का भैया, ये कुल दिन देखे के बा, ये कुल सुने के बा अब? हे भौजी, ई त तू अच्छी तरह जानत हो, दिनों रात तुहो सुनत हो, हमहू सुनत है। हमार मना कहा फांसी लगाई ले, मर जियाई। काहे फांसी लगाई ले बा? फांसी एका लगावा। और जो हमार बाबा कुल दहेजवा दयान लग जो ना आजाद का तो ओकर। मर जाबू तो लाभ देब ले जाओ। मर जाबू, चला जाओ ना, ना तो मैं फुट जेता, समझा कि नहीं आया मैं कहूँ ना। ओकर दुगना तो चाप के बैठी है, मोटाई के बजाई है। अब मोटाई के बैठी है कि करे ना, मर जाओ भाई, धुआं फूटी बनता तो सोचता है तोहरे ऊपर धुआं फूट जाते तब सही रहता है। कभौ पर आफत पड़े ना भैया, बताइ देत है इनकर इहे देन रहे ता, कभौ न पड़े। चला तू अपन देन कराई पराई ना। ए भौजी, सब कहा थे मेहरारू घरे के लक्ष्मी होत हिन। ये है लक्ष्मी लिया है, लाते से मारत है ना, ये है लक्ष्मी, देखा। और ज्यादा बोला जिन तो समझे ना भौजाई को, ना जब तो हम बताओ क्या और ये तो कहाँ बताई तुम्हें नगद के। नहीं, हम बोलत ना है ज्यादा, अब वहाँ तक नहीं निकल जाए। अब ना निकल, और कुछ ना हाथ निकल जाते। ई भौजाई गोरवाई तोरा बैठ, कमाई के ना करे ना, आजकल भौजी तना सुनौती हम। हे भैया, तोहार मेहरारू रहा छोटवार, तोहार लड़किया, बेटवा, बिटिया कुल जानत रहे, लेकिन आज हमार दिल टूट गया, भाड़ में जा दुनो जने। ऐसे ही टूट जाता, जौन भौजी का करे ना, वही करा कर, तू जैसे चला कर, वैसे चला कर तू। चलते ही। बोलो बा। तू दूध के धोई हऊ? नहीं। नहान हऊ? गंगा जल से नहान है, और कुछ का बा? अरे राम हो, गंगा जल से नहान हऊ। ए भैया, तू आपन तोहार चेहरवा बिगाड़ की ना मैं। ए बच्ची, सुन पहिले, तै आपन मेहर लइके ना, अब फरकते हो जो, कतौ कमाए चलो, चाहे अलगे रहो। होई जा हो। अरे राम रे, आ देखा। का हवई? हम जात हई। खुश रहत जा दुनो जने। अब जी ना आया भौजी के। तार भौजी कहीं करबा? का कहीं भौजी? कहीं तो अलगे हो जात जा। तब हम अलग, तू अलग रहबू। ई कारण हम अलग, तू अलग हो जाओ। तू भौजी के लगे जाबा का? अबे तू भौजी से झगड़ा करा, तू हमें तो लागत है तू हमें मार के लतिया के हाँ, लतियाई के। यही मारा तू चाहे सारा मौज जैसे नहीं है, समझा कि नहीं? हम तो भाई चाहत है तू काका? नहीं, हम ये कहत है तू घर ही रहा जा जिन। घर रहा जा जिन, अपन भौजाई लेके रहा, रहा वो अब ना तो संग, समझा कि नहीं? हमार करम फूट जिता संग बियाह होई गया हमार, तार भौजाई और तू रहा अपन भौजाई। हाँ, जा, जा, तू अलगे रहू, भाई लागे चली जाओ, वहीं रहो, भाई एक लेके अपने।